भैया काव कही, फुलगेना हमही बोलाए रही कि चला आओ भिटोरो के लगा, और यही हम बैठा ही, देखाऊ नाहीं परत है। और भैया दूसर बात इहो है, भिटोरवा में छेद बाटे, कंडा उंडा में हइये नाहीं है, खाली खोखला भिटोर बाटे। अइसन ना हो जेकर भिटोरवा हो ते कहे दादा कलुए चोराई ले गे। हेलो, हेलो, अरे यार, भौजी ना जाती है और सही नेटवर्क वाले नेटवर्क वनबे कई दिन करत हैं, का करी। हेलो, हाँ पुरबहा, अरे यार, कब से खड़ा ही अगोरित हई हम। घर के पिछोरवा बाटी, भला भले का हेलो हेलो करी थे, जब तक हियाँ से तिवारी घर तक ना सुनाई पड़ जाए, तब तक तू चिल्लाए वहीं अगवारे खड़ा होई के। अरे गलती होई गै यार, ये सारे नेटवर्क वाले कहियो पिटाई दिए हैं हमें। जोरे जोरे बोलत रहन कि सुनाई पड़ रहा है, जियो ने भी होई गया रहा, तब का करी। अच्छा, तो कब आयु तू? तब आउतो नहीं पिछोरवा, अगोरवा काव करत बाट्यो? अरे यार, ये नहीं आओ पिछोरवा, केउ देखी तो हम कौन बहाना बनाई, पिछोरवा का करत रहन? ये है तो रोडवा किनारा है, तो कम से कम ये आवत जात बहाना बनाई देबे कि हूँ उतर गए, साइकिल चैन फेल होई गए, कुछ होई गए, जात रहन, रुक गए। वह कौन बहाना बनाई वह पिछोरवा यार? तोहरे अस डरपोक हम केहू देखे नहीं जाने। हाँ, डर के मारा तू लल्लर कांपत हो। हमरे अस केहू डरपोक नहीं देखियो, कता मनई तू देखियो हो, आय? अरे सुनो झिनकू बप्पा, बात के बतंगड़ ना बनाओ, जाने कि नहीं? कहै मतलब बाटे, इतना डरपोक हम सुने नहीं अपने जिंदगी में, जितना डरपोक तू हो। एक तो बड़की जिज्जी के मारे डर के मारा ही तहार हालत खराब है। अरे यार, कुछ हमरो मजबूरी समझो। साला सुलफुलाई अस तो हमार हड्डी है, एक जगह ही ऐंठी तो तीन जगह से टूटी, तो डराई ना तो का करी? वो तो मोटकी के नाव ले ली हो यार, आय? हमार तो लागत है कि फिर से जाके लोटा लेके हमें खेते हम। तब रहे जो हम जाइत है, इतना डरात हम मेहरारू कहिया। का हुआ हो कल्लू, का बुलायो है हमें? का महान हो? काहे दादा हमार राम, हम तुहे महाते नहीं का? ऐसन काहे बोलत हो फुलगेना? तो कैसन बोली? पता नहीं कौन काहे कल्लू तुहे देखे हमरे गुस्सा लागत है, जानो कि नहीं? तार यार वह चक्कर मकर, चक्कर मकर, चक्कर। ई बताओ तू का करे जात हो कोयली घरे कलंगिया? अरे नाही हे फुलगेना, बताई दी कोयला का भाई आ है गुजरात से, बीमार बहुत है, तो सब नात बात मारे कुल्ले उनके यहाँ बटुरा रहे, गाँव गली मनई सब जात रहे, तो हमहू चला गए देखे, बहुत तबीयत खराब है। अबहीं उनके भैया जल्दी गए हैं बहरवा, ठीक ठाक रहे। हाँ, ठीक ठाक रहे, लेकिन जब कामे काम, कामे काम करिहे, खान पियन नहीं सही से करिहे, लापरवाही करिहे खाए पिए में, तो बीमार हो ही जइहे। मने तो ढेर बीमार रहे। हाँ, तब और का, ढेर तो बीमार है ये, इतना बीमार है कि मार नात बात, मार नात बात आए हैं उनके यहाँ कि घर वाले चाय बनावत बनावत बीमार हो गए। अरे आगे के लागे टाटा। मने डोगी ओगी पीटत रहिन का, कैसे इतना नात बात जान गए कि सब आवे लागे? अरे जवानी व्हाट्सएप ग्रुपवा चला है, यही से कि एक मैसेज मारिन सब जान गए। अच्छा, तो बताओ का करे हमें बुलाए रहा? अरे बोलाएन एकरे नाते रहा फुलगेना कि तनी बैठब तुमसे एकांत में बतुआब कुछ। घरे अब बोलाई या बतुआई तो कहूँ मम्मी ताक झांक लगाए रही, कहूँ सलोनिया लगाए रही, कहूँ केहू लगाए रही। कुछ नहीं तो कमवा रह जाए कि चला जाओ, हई कह लाओ, नहीं चौराहे चला जाओ। कुछ नहीं सलोनिया तनी हरामी हो कह दी चला जाओ, मैगी लाओ, मैगी खाब। तो यही मारे सोचन कि एकांत में बोलाई, यही बैठ के बतुआई तुमसे तनी कुछ जीव के बात। जाओ बे, हम जाइत बाटे घरे, हमरे पास इतना टेम नाई है। ठीक है, जाओ, तोहरे पास टेम नाई है, लेकिन जौन हमरे पास टेम है, तौन चलित हम कोयली दे दीत है। जाओ, अब कहूँ जाबे नहीं करब, अब यहीं बैठब, ना कहूँ जाबो ना केहू टेम तुहे दे दियब। हमहू चाहित तू हमरे लगे ही बैठो, इतना हम तुहे मोहाइत है। ए कलुआ! कलुआ रे! ए कलुआ! कहाँ है रे? कलुआ! देखो भैया, देखो, का कही सरवा। अरे जौन चीनी मिलिया में भोपुआ बाजत है, तवन इतना तेज नाई बाजत होई। हम तो कही तो ओका हटाए के हमरे मम्मी के अगर लगाए दिए, तो हमार मम्मी थोड़े थोड़े देर पर हारन बजावा करे। देखा था, सांस नाई लेती। कलुआ! अरे कहाँ है रे? साला, मोबाइल फोन के का जरूरत है? यहाँ से जहाँ लगाए दिए मम्मी हमरे, तो पापा हमरे गुजरात में वैसे सुन लिए हैं। अच्छा हे कल्लू, तोहार मम्मी बोलावत है ना, अब तू जाओ, और हमहू चली, हमें बड़ा काम बाटे, अभी खाना पानी लालू हमें बनावे के है। अच्छा एक काम करना फुलगेना, तो हमरे घरे कहिया आइबे, चली आओ हमरे घरे। का आई तोहरे घरे, जब हमरे मम्मी तोहरे मम्मी बहुत सरफुटौवल हुआ करत है, तब का आई? अच्छा तो ठीक है फुलगेना, हम जाई था ना, ना हमार मम्मी मर गई है चिल्ला चिल्ला। तो ई बताओ झिनकू बप्पा, तू हमें मोहात हो? हमें तो नाहीं लागत कि तू हमें मोहात हो। अरे यार, तुहें मोहाइत नहीं तो काहे बैठा गन्ना छोलित हई? हाँ, तो कुछ प्यार मोहब्बत वाली बात करो ना, तू तो ऐसा जवाब दिया था, खर्रा चाहे छुरी चले चाहे छर्रा। अरे प्यार मोहब्बत वाली लिए बात कह रही थे। आय हाय, तोहार आँख काली काली यस लागे, जैसे करियवा मिर्च। ओहो, और तोहार साड़ी, आहा, जैसे पियरवा सरसों हुआ था, तनी वस होइ जात पुरान, वस लागत है। और बाल तो जैसे पेटुआ फैलाए दीन जात रहा, वस। अरे वाह, क्या लग रहा है। हमें छोड़ो, हम जाई घरे और तू यहीं बैठ के खेती बाड़ी करो। तुम्हार तारीफ करो तो कि यहाँ खेती बाड़ी किसानी बात करत हो। अरे बाप रे, ये तो बड़के बप्पा हुआ, पुरबहा हुआ। जुगाड़ लाग गया, रुको, फोटो हम खींच ले। रुको, रुको, फोटो खींच ले, फोटो। बस। असल बात ये है ना, वो खेतिया में जियरा लाग रहा था, कसम से बताई थे। आज जौन है मोटकी कही सरसोईया में दवाई बवाई दियो, तो दवाई छिड़को वाले के लाए रहन, तो पानी दौड़ दौड़ दियत रहन, वही में जीव लाग रहा था। का कही, तो जबनिया से वैसे उदाहरण नहीं करत है। ऐसा है, तो जाओ दवाई वाई बोवाओ, हम गएन कचरा, अब हम चली थे घरे अपने। 2 मिनट जो सोचो कि चल के तुमसे बैठ के बतुआई, तो वो तोहरे पास टाइम नहीं हुआ। हाँ यार, सोचत तो रहन। ठीक है, जाओ, जाओ, नहीं जानते हो, नहीं केहू कहूँ देख ली तो अच्छी बात नहीं। बप्पा! देखियो, कलुआ आवत बा, कहूँ बोलावत बा, यहाँ तक सुनाई पड़त बा आवाज। आवत नाई है, नाई गएन बप्पा। सरे ते कहाँ रहे रे? यहाँ कहाँ ते आई गे? अब यह नाई आई गएन बड़के बप्पा, काव कही, आपन किस्मत नीक कही कि तहार किस्मत खराब कही, कैसे आई गएन? हाँ तो आई गयो, चल भागो ऐसे। सासु नहीं के बैठा, हमारे सब कुछ बिजनेस की डील करी थे, बातचीत करी थे, चल भागो ऐसे। ओहो भैया, ई कौने स्टाइल में बिजनेस के बातचीत हुआ है? अब रह गयो भैया, हम कुछ नहीं बोलब। चली तो बड़की अम्मा से बताई थे कि ई कौने बिजनेस के डीलिंग हुआ था। जा, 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 बताए दे, जा। जब तक ते घरा जाबे ना, तब तक हम पता नहीं कहाँ हुआ। तू साबित कियो कि यहीं रहन हम। बड़के बप्पा, ऐसा है ना कि हम पहलवे जान लेन कि जब हम ई कहब तो तू ई बोलबो। तो यही के मारा ई फोटो तो खींच के तार हम धइ लिए है। अब जान लियो उंगली हमार सेंड वाले पर है, उंगली दबा के बड़की अम्मा के लगे पहुंच गया तार फोटो। अरे पक्का कमीना निकरे रे, हैं? नवा नवा स्टाइल, नवा नवा तरीका रे तोरे कमीनागिरी के। बड़के बप्पा, कमीनागिरी के नाव न लियो। जितना बड़ा हम है ना, हमरे घर जे बड़ा है, ते और है। सरे ते हमें कहा थी रे, हमें कहा थी? नाही, नाही, बड़के बप्पा, तू तो हमारा अन्नदाता हो, भला हम तुहे कैसे कह सकी थे कुल बात, इतना वो अच्छापन वाली बात। तब के का कहा थे रे कलुआ? नाही पुरबहा काकी, तू नहीं जान पाऊ। ई कुल हमार बप्पा के चलत है। अच्छा, एक काम कर, सरे मुँह ना खोले, ठीक है, ऐसे बैठा रहन, और तै देखे थे खाली बैठा बतुआई थी। अब जौन कहो तोरे मुँह में डाल दी रुपया, मुँह खोले के नहीं चाहिए। वैसे तो बड़के बप्पा 10 रुपया हमार रहत रहा, लेकिन महंगाई बढ़ गया है। एक काम करो, 51 रुपया डाल दो, 51। अबे सारे, पाँच गुना महंगाई कब बढ़ गई रे? नाही, नाही, बड़के बप्पा, ऐसन कौनो बात नाही है। वो वाली कहावत कहा कि हरदी कवन भाव, कहीं जतने चोट पिराए। हमें पता रही न जानौ, हम सहर कै बिटिया, हमें पता रही न जानौ, हमें पता रही न जानौ, हम सहर कै बिटिया, हमें पता रही न जानौ। अरे बाप रे, ई तो बड़की अम्मा हो लागत आवत ही रे दादा, दौड़ के हमें न रोकी। अरे भैया, हमार पैसा लागत है आज डूब गए, डूबा हमार पैसा, दौड़ के बड़की अम्मा को रोकी, नहीं तो कहूँ बड़की अम्मा पकड़ लिहिन ना, तो बड़के बप्पा हमें पैसा ना दे, हम माई के छोड़ ले अगर दिहो रही तो। बड़की अम्मा। का हुआ रे? कहाँ जात है? यारियन कहाँ रे खेतवा कलंगिया? बड़की अम्मा, हमें छोड़ो, तू बताओ, तू कहाँ जाती हो? हे भैया, यह गोबरा ले जाई था बहावे खेतवा में हिया। तो पाछू काहे नहीं बड़की अम्मा? अब पाछू दियो तो पाछू दियो, चार ठू कंडा हो जाई, एक जून के जरूना हो जाई। नाही रे भाई, पाथम नाही यका। हाँ, चार बोनी गिर गए, पास बेकार हो जाई, भकड़ी जाई, झुराई उराई है ये नाही है, तो ले जाई से खेतवा में बहा जाई। धरबे नाही करब, के पाथी वहाँ बैठी कहिया। ऐसा ना बड़की अम्मा, वहाँ ना जाओ, पिछवाड़े कलन ना जाओ, बड़की अम्मा, पिछवाड़े कलन ना जाओ, पिछवाड़े कलन ना जाओ, पिछवाड़े कलन ना जाओ। हैं? का होई गे रे? नहीं पता है, का बताई। ऐसा है ना बड़की अम्मा, पिछोरा के लंगे साँड़ है, साँड़, पता नहीं कौन के वलंगे से दौड़ाए के लेके आ है, ही कह दी से, और वही साँड़ बैठा हुआ फट बाटे। और जाबू तो कहूँ मार वार दी, तो चटा उटा जाबू तो बहुत दिक्कत हो जाई बड़की अम्मा। हाँ, सही है रे। ओहो, का कहे ना भगवती में। लइका चली जाए, लइका आवत हमरे गाँव के लहे, घर के लंग छोड़ जात है साँड़ सूड़। हाँ, अब ये गाय देखो, बुढ़ऊ मार दे रहा, बुढ़ऊ बेचारू वही लागे, उनका कोल्हई टूटी गवा। यही के नाते तो कही तो बड़की अम्मा वहाँ न जो नहीं का पता मार दिए। अरे भाड़ में जाए भैया, हम वहाँ न जाब, अंडा कंडा ओबर कोबर जाए भाड़ में है, जान है तो जहान है।